अरे, ये दहिजरी पूत फिर आज ही रस्ते में खड़ा है। एक दिन तो छोड़ दिए रहने इन्हें, लेकिन भैया, अगर ये आज कुछ हमें कहिन, कुछ छेड़िन छाड़िन, तो इनका लेप फाइटे फाइट लेक लातन घुसन इनका उड़ाए ना दिहन तो कहिहैं एका। दहिजरी पूत हरामी कहूँ का। अरे मोटका भौजी, आओ, आओ, आओ। अरे दादा, अरे भौजी, कहाँ जात हो अकेले अकेल? हमहू के लिहे चलो सथवा अपने। जहन्नुम जाइत है, जहन्नुम। चलबो? चलो कहूँ सैर करवाए लाई जहन्नुम के। अरे अम्मन का है, तू जहन्नुम में रहबो तो हमहू तोहरे साथे जहन्नुम में रहबे, तू स्वर्ग में चलबो तो स्वर्ग में चलब, तू हियाँ रहबो तो हियाँ रहब, कौन दिक्कत है? चलो। अरे हे हरमियऊ, तोहरे बहुत गर्मी चढ़ा है, बहुत तोहरे पाखी जाम है। अरे बक्से एक तो तोहरे मुँह में बार नाई है, सब टकलवा उकलवा बे दिए हम फोड़ यहीं का जान लियो। अरे हे भौजी, तू चाहे टकलवा फोरो और चाहे जौन जितना हरामी कहो, चाहे इतना गरियाओ, जानू, हम छोड़ब नाई तुसे मजाक कर, हमें बहुत नीक लागत है। लियो, तू यही काबिल रहे हो ना, लियो, लियो, गवान मार रहा था, घिचवा चो बताई देई थे तुमका। अब अगर हमें कुछ आज के बाद में कहो, तो जान लो ठीको ना हुई, अब की चढ़ के देब कान, बतार कुल निकल जाती भोड़ी। दादा रे दादा, ये इतना बलबलाई गए है, इनके इतना जवानी चर्रान है, जब देखिहैं तब ये उल्टा सीधा मजाक करिहैं, उल्टा सीधा गाना गइहैं। अरे हमको ये तेरी बेवफाई मार डालेगी, लगता है तेरी ये, हो, लगता है तेरी ये जुदाई मार डालेगी हमको ये, हमको ये तेरी बे बोल, फिर कहबे, फिर छेड़बे ते हम्मे, फिर छेड़बे नस काटा, बोल, बोल के दबा दी गटिया तोर मर जाते ही। ये भौजी, हमार तहार गरियबो निक लागत, तहार मरबो निक लागत है, तो बताओ हम का करी? चाहे जितना मारो गरियाओ, कौनो फर्क नाहीं परी, जानियो। लियो, लियो, तू कैसे भाई मसल ना देबे, तो तू कहो, बहुत बड़ा जात हो तो। भौजी, लियो। ए भौजी, मत जा, ए भौजी, ए भौजी, छोड़ दे। लियो। भौजी, ए, ना मार, ए। लियो, हमें तू इतना वो समझे हो कमजोर। लियो। ए भौजी, ए, छोड़ दे, ए भौजी, ए, मत जा दे, ए भौजी, ए, ए भौजी, ए भौजी, तो खोद के गाड़ा जात हो हमेशा। ए भौजी। तोरे बहुत नाच नौटंकी आवत है, बहुत तहार चर्रा है जवानी। ए, लियो, लियो, पाई गो ना, 5 कुंटल जब लदली सब निकल गया तहार कुल। अरे, ई का होइगा दीदी? ई काहे मार दियो दादा इतना ये का? इनके कुत्तऊ के हमेशा जवानी चर्रान रहत है, जवानी। ये जब देखो तब हमें उल्टा पुल्टा गाना गइहैं और मजाक करिहैं उल्टा सीधा। जहाँ ये पाए गए अकेले में हैं, जहाँ ये मजाक करत रहत हैं हमेशा। जानो, अब पाए गए ना आज, तार दिन धई के सुझाई हैं। अब ना कुछ ये कब्बो हमें जिंदगी में कहिहैं। अरे दीदी, कह दी सही मजाक उजाक, हमारे ओकर गोड़वे टूटारी बैठो लागत है, गोड़वे ओकर टूट गवा है। इतना थोड़े मारा जात है। हे ललका, तू जाओ केहू के सुनो, और हम नाहीं सुन पाइब इतना केहू के उल्टा सीधा, जानो? जे हम्मे कहिहैं, जही काम ऐसे काढ़ब, जानो? अरे हम ऊंचे खानदान के होई, कौनो ऐसन ऐरू गैरू खानदान के नाहीं होई कि चाहे जे चाहे जौन कह दिया, बस सुन ले सबके। हाँ, आज से अब ये कुछ नहीं कहिहैं हम्मे, पाए गए ना, भर के पाए गए, जेरा जुड़ाए गए हुए इनके छतिया। ललका तो इनके हालत देख के टन से गायब हो गई भैया। अब हमहू भाग चली, नहीं तो बचाव आ जाए तो हो जाए आफत। अब परा रहे हरमिया यहीं, हाँ, परा रहे, जब इनके ठिकाई तब जइहैं ये। अब चली हम अपने घरे। ए मटका, छोड़ब ना तुहें बच्चा, आज तू भाग जाओ ना, लेकिन अब की तुहें जाए ना देबे, अब की मिलो कहूँ तब बताई तहार। कैसे मोटकी कान कूड़ के हम्मे आज धई दिस भैया। अरे दादा रे दादा, बदला ले लिया बदला। भाग जाओ मोटका, आज तू चली गई ना, लेकिन तुका फिर छोड़ब ना हम, मिलबो तू कहियो। जाओ।